अभी जिंदा हूँ तो जी लेने दे, भरी बरसात में पी लेने दे। हाँ? अभी जिंदा हूँ तो जी लेने दे। बिलान दास भाई, क्या हाल है? का हो भाई, का हो? बहुत बढ़िया है। कहाँ गए हो? ये बताओ हमको। बताओ भैया। कि दारू पीना कोई बुरी चीज है यार? नाहीं यार, दारू पियब काहे बुरी चीज है भाई? दारू तो रतन में है, एक ठो गिना गया है, रतन है भाई। हाँ। हाँ। तब जब घरे जाइत है पी के, हाँ। तब वो हमार मेहररुआ, हाँ। और बप्पा हमार, हाँ। दुनिया बकचोदी करत हैं, कहत हैं, "बिगड़ुआ साला बेवड़ा निकल गया, ऐसा है, वैसा है।" अरे यार, तू कमात हो तब पियत हो, हाँ। अपने कमाई। अगर बोलत है तो मारो पीटो, हाँ। मेहरारू बोले उठा के डंडा काट दियो। हम्मे देखो, हम दिनों रात पीत, हमरे मेहरारू बोली नहीं पावत ही। मेहरारू तोहार के मतलब फिट ही भाई? अरे बहुत फिट ही भाई। हम, हाँ। पी के जाई थे ना, एक दिन तो यार नाली में परा रहे। हाँ। ऐसा देख लें, लेकिन कुछ बोली ना, लाई, नहाइन, धोआइन, वलारिन। बहुत बदतमीज औरत मिल गए बिलान दास हम्मे यार। हाँ। बिल्कुल जिंदगी नरक होई गए। ना तो तंग किहा रहा थी सुबेरे संझा भाई। भले तू पियत खात हो, टाइट रहा तो, लेकिन मेहररुआ डरात हो तू। डराइत ना है। डरात हो ना, मरते हो ना यार, जब बोलत ही तब। और मारी कहूँ भाग जाए तब? नाहीं भागी। फिर मेहरारू कहाँ मिली? सिस्टम सही होता है तो नाहीं भागी। सिस्टम हमार फिट है। हाँ। हाँ, मगर अब यही खौफ से नाहीं मारे थे कि कहूँ भाग बिड़न ना जाए जहाँ। कुछ क्यों कहूँ ना जाए बाबू, तू टेंशन ना लियो। हाँ। हाँ, तू अपन काम करो, बोलन जैसे हट्ठे मारो। हाँ। चाहे बाप हो, चाहे पूत हो, चाहे जे हो। अच्छा। हाँ, और पियो खाओ, एंजॉय करो, जिंदगी में का धरा है यार, सिर्फ दारू पियो दिन भर बस। अब जिंदा हो जब तक पी लियो। नहीं मरे के बाद कहाँ दारू मिली हो? तब वह तो। आय? मर जाओ। और दारू के रहा है दुनिया पियत है? सभे पियत। सभे पियत है। तब? चूतिया है साला मेरा बाप। पियो, पियो, साहब, पियो। पता नहीं कहाँ दहिजरा पूत बेवड़वा बाटे, दिन भर दारू पी के यार वहार डुडुआई। दहिजरा पूत नहीं के घर का कौनो काम काज करे नहीं बिलगाई। एक ठो लड़िका बाटे, वो यार वहार पता नहीं कहाँ घूमते रहत है। जब अपने वैसे है तब लड़िका के पता नहीं का सिखाई है हर में ऊ। आवा आज उनका बताई थे हम, अगर पिए होइहैं ना तो उनका इज्जतियो आज हम बनाए दी थे अब्बे। हरामी काजली कहाँ। क्या हाल है मेरी जान? जान के माई दूरे हटो पहले, गन्ना तो जौन मेर की का बतावे। हरामी काजनी कहाँ। अरे तो सभे तो दारू पियत है कि हम ही दारू पीत है? सबके पास मेहरारू लड़के हैं कि हमरे पास खाली हैं? के पियत है रे, के पियत है? के नाहीं दारू पियत है? के पियत है? के नाहीं पियत है दुनिया में, हमें बताओ। हाँ तो पियत होइहैं, तू ना पिए। पागल पता नहीं कहाँ दारू से इतना भड़कत थी, दारू पे का होत है? अरे जिंदा हन ते घरी पी ली। दूर हटो। मर जा तो कहाँ मिली दारू? तुम मरी जाओ अब्बे तो हमें कोनो खटका ना है। जिंदा हो जब तक खाली दो ही चीज है बस, कि तो दारू कि तो मेहरारू। उहे देखावे। और मरे के बाद खलास का मिली? कब्रिस्तान वाले जंग मुँह दे हैं छुट्टी वाल। तो जिंदगी का एंजॉय कर लियो बाबू। अरे बाबू, बताई तो दहिजरू पुतऊ नहीं का, एक पैसा कमाए के नाई बाटे, मेहरारू ला के घर में रख लियो, ओकर कदर करे ना जानो, खाली दारू पी के आओ यहाँ वहाँ। मने कौन कदर नाई होत है? का करत हो? देखो चुड़िया बा हमरे हाथे में यहाँ है। तो चुड़िया का करबो, रात बिरात फूट जाई। फूट जाए, आए हो बड़ा। तो चुड़िया पहरे कौन फायदा है? तो दिया के ना हमार खुनवा खौलत है, जान लियो। ये सिंपल हाथ है, चाहे जहाँ अपन, चाहे जब पकड़ो, चाहे जब झिटको पिटको, कोनो टेंशन ना है। हाँ, वह मेहरई पनवा अइबे करी तोहरे, नीक बात ना आई आई। का बनाए? जहर बनाए हन, खाबो? खा लो, जहर तो खात है, मर जाब तो रांड हो जाबो। हम रांड होई के जी लड़कवा का करी? लड़कवा के बियाह शादी के करी? हम कई दिए भाई। कहाँ से कह देबो? बप्पा तो बहुत सरियारी खाई हैं, बप्पा शादी कर दे हैं बड़ी काबिल। दहिजरू पूत रुको, बप्पा से कही थे तू है, मरो यहीं बैठ रही है तू। ना, ना, बप्पा न छोड़ा तो कि ना? अरे बैठो, बप्पा न कहा। कौ मेहरा थी? तो बप्पा से कहे का बे? काहे ना कही? का कहबे? कहबे। का कहबे? कदम रोज दारू पी के हराम। बप्पा जाना था, बप्पा का उखाड़ ले हमारे? उखाड़ लिए बहुत कुछ। का उखाड़ ले है बप्पा? का बप्पा बस की बात है? पागल पता नहीं कहाँ बैठी रही, कौनो बात है बप्पा बताई दी। हाँ तो बताई बप्पा बताई दी। बप्पा का उखाड़ ले है? बावड़ा ही। चल घर में चल। हम नाई जाए बाय। काहे? काहे जाई हम? अरे 270 रुपया खर्च किया, खराब हो जाई। हरामी दे गाड़ मरवाया कहूँ। भाग मचाई दे। अरे रुक जाओ मेरी जान। कही बा छोड़, हाथ ना उठावे परे, लेकिन हाथ उठाई दीत बा। ए बुढ़ऊ, का? अपने बेटवा के समझाई लियो, नहीं तो हमसे बुरा हुआ ही नहीं कहियो क्यों। का कह देहिस? रोज दारू पी के आवता हरामी। आज कल ओकर नवा है, समझाओ समझाओ थक ही गए। ना तो समझाई लियो ओका, नहीं तो बहुत बुरा होए का जान लियो। हम रोज रोज सही नाहीं पाइब केहू कहिया। जवन इच्छा हो तवन जाए कई डारो, हमसे कचान हन, चाहे मार डारो, वही घरा में लटकाए दियो दोनों जने मिलके, महतारी पूत। हमरे दोनों मिला का कइले, जब तू बाप होई के नाहीं कुछ करते हो? अरे हम कई चक्कर मारिस, पता है तुम्हें? कई चक्कर मार भाई। जब शुरुआत से नाहीं मूड़ा चढ़ाए रहे तो अब भुगतो नाहीं। बड़वा पूत रहा, ओकर महतारी ओका बढ़ा, वो तो चली गई, अब मूड़े मूतत है हमरे और लड़कन बच्चन के अपने। अपना तो टांग फैलाए चली गई है और दूसर के उन्हें तो उल्टा ना बोले। काहे ना बोली, काहे चढ़ाए ही मूड़े पहिया? वो मर गई तो उन्हें का हुआ, का चढ़ाए? काहे ना गरियाई? मरा मने क्यों गरियावत है? गरियाओ ना। तो ले बेकार ना रही हमार मेहरारू। बेकार ना रही तब मूड़ चढ़ा रही, हमरे गोबरा कुछ बोल दिया, अब देखो। का कर रहे हो? गोबरा ना इतनी देर पैंट हम बता दी पहरे खाती उतरवा लिया रहा। तो काहे ना उतरवाए ली? तब हम नंगे घूमी। जब एक ठो बाप ओकर बाटे खरीद के दियावे ना, ओकर नानी नाना दिया थिन तो उहो तू पहिनबो मांग के तो का करी उ? तब मने अब का कही, जब निकम्मा निकल गया लड़का, तो अब तो हम जहर खा ली तो का खवाए दी? जहर खाए लो चाहे खवाए दो, हम ओसे मतलब नाहीं है। बस इतना हम कहे तो ना समझाए जो बोलाई के हियाँ। दूसरा या तो घर कइ लियो तू, जाओ चेक कइ लियो, और का करी? उल्टवासी तहूँ हरामिये है का? हरामी का होला? तो का दूसर घर, दूसर घर? तब का करी? अभी वो ना हमार कहा सुना मानत तब। बुढ़ऊ तुम्हें माँ तक गरियाए ना रह के जान लियो ना, अगर समझाए तुहूँ गरियाई। तू काम कुछ उल्टा तक बोलेन, बच्चा बच्चा कहि के बहला फुसला के अपन अपन काम चला ली, कुछ कहा जाए तू का? कहो ना भले, लेकिन ओका अपने लड़का के समझाए लो, हम जात बाटी। जाओ, बस समझाई थे, का लियो उसार का। एकदम मारी बेइज्जत करके छोड़ी थी कुल लंग। चाहे जहाँ नाली में गिरा रहा है, वो उनके लड़की के छेड़ दे रहा है चक्कर। एन्हन बपौ पुतौ दूनो दहिजरा पूते बड़ा हरामी है, कौनो कहा सुना नाहीं माने वाला है। एकदम हमार नरक होइ गए बाटे ये घरे रहत रहत। और एक ठो पूत हमार जवान होइ गवा बाटे, बिहान का वहू कहिया शादी बियाह होई, पतुआ आई, एहन कुल तब्बो वैसे करे, हमार कवन इज्जत रहि जाई, हम नाहीं जान पाइत बाटी। एकदम मर जीव जरा बाटे, का करी हम, समझ में नाहीं आवत है। अम्मा। का भय? का भय, कहाँ है यह, का करत हो? तब कहाँ जाई भैया, तोहार बाप है तो वो दारू पी पी हमेशा दिन रात डुरुआत है यार वहार, का करी हम? तो यह ना आवा करो, ये अब कौन चीज दूध दिया? अरे भगवान, उल्टवासी ने बताते का ई कुल के सिखावत है, उल्टा बोले के। बप्पा एक दिन पी के कहा रहे अंदरवा से आवाज और कुछ। वो हरामी है, कालियावा। अब काला पीला कहबो? तब का कही? का भवा जैसे काहे तू झटियान हो? मने दारू पी के कौनो इज्जत नाई करत बा, हमार मारत पीटत है दिन रात, गरियावत है। आज फिर मारिन है? तब और का? और बिहान का तोर मेहरारू है, तोर शादी ब्याह है, तो हमार कौन इज्जत रही ओकरे सामने, बता? तो वैसे ना बताए बबा सारे। वैसे बताए ना हरामी से, वो कहा तो जौन जाओ घरे छोड़ दियो। अब्बा उनके सार के बताई दूसर घर कर लियो। हमार पैंट खोल देना, हम मूत मारब उनके पटक के सार के। हाँ, तो जा कह दे, कह दे हमार दियो। हाँ, वह नाना दिया था सार अपना, तो क्यों खरीद के दे ना पावत है? अपना दोनों मिला हरामी है इनको। चलो तब यहाँ ना बैठो ना, कौनो आई तो चीज दी तब ना ठीक पड़ी। चल अम्मा। बताओ, बेड़ऊ सार लाए रहा भैंस बांधे ना, और ये हिलौना ना एक ठो डाल पौते, और एक ठो उनका लड़का बहल रहा जवान, ओकरे कुछ तो देखाते ही नहीं, और गोरहर का मेहरारू ले आए हैं। वो गोरहर की तो और चपर चपर बोलत है। का? का रे? का बड़का लड़ौना बना हुआ? अम्मा कौन गत करत हो दोनों जने? हम कौन गत करत? हमार मेहरारू होए कि तोहरे बप्पा क होए? जहिया कमाए लागा ना, तहिया तोहरे दोनों जन के मुँह हम ना मुँह देहन तो कहो। अच्छा, तो कमा भैया, हम ना देहे। तो यार, अम्मा काहे गत करत हो हमें? हम कौन गत के, अपने बपवा के नाहीं बोल पौती। अम्मा हो हमसे रोए रोए कहा रहे कि जे पाते थे उन्हें चीज दिए थे। ई चीज का हो साले? अब का कुल तो ना जानो, कहा रहे अम्मा तब कहन है हुआ। नहीं तो हम नाहीं का कुल करी थे कुछ। अब आज के बाद हुआ ना चाहिए ना, हम दोनों जन के मुँह मुँह देबो, बप्पा कब गरिया मना कहा थे। का बप्पा का करत है? बप्पा तहार का करत है? अब उनके अम्मा गरिया तो आज ही कब लागे ही ना गरिया तो। गरीबो तो जुतवा निकाल मारब। हमार भैया पैंट खोलो, हम ना जानी, तब ना होई कुछ। चार एक ठो पैंट नोखे में दे दिया, पहले ना भाई तक तो कच्छा में घूमर रहे। अरे तुम्हारे अब बप्पा के गाड़ी में दम रहे को पैंट ले दिया, नाना ना लेके दिया होते तो। अरे चल ठीक, हमार समधी रहे, वो नहीं दियन पहिरे तो काहे चिल्ला तो हमार पहिरबो यार बाबा, तू हुआ तार धोती पहिरे को मर है। तब का करी, हमार पैंट खोल, हम ना जानी था। अरे रहा जा तो हथेरवा दिखाए लगी रे। हथेरवा दिखाए तो है, वही तो काम ना करत, हमार पैंट खोलो वही लागे। नहीं। हमार खोलो ना तो हम ना जानी था, बेइज्जत कर दे वहीं। रहा जा भैया, अरे। हम खोले भी ना मानब ना बाबा, चाहे तो बाबा। ए दुल्हनिया, देख रे, यहाँ पैंटवा खोले जा रहा था। ना खोलबो? अब बहुत मारब तोहे गोबरू। तो कहीं हमार खोलबो, मैं ना जाई हमार, वो हमार, ना हमार पैंट ना दे। पैंट तो खोले लिया था हमार। तो काहे ओकर पैंट तू ले लियो? हाँ, हमार खोलो। अबे तक देखा रही तही। रहे दे, रहे दे, रहे दे। देखा रही कि कच्छा पहिरे रह रहे, कहूँ बैठल रहे, तो ऐसे देखाए लागल रहा। तो अपने पूत से जाके कह दो लाइ दे दिया, काहे हमरे बेटवा के पहिनो तू? हमार पैंट खोलो, हम ना जानित हूँ, हाँ, बस। अरे कम से कम मशीनिया ढका है, रहा खोलवाए ले, तो हम जात है, खोलवाए ले। ते जा मत, रहबे तो हमरे शर्म लागी, खोलो हमार, अब हम ना जाने। हमार ए, सार बौरान है जानो हो। तो हमार पैंट खोलो ना। अच्छा ठीक है, राजा, अब की बाजारी जाबे, हाँ? अतवार के, हाँ। तो तोहरे खातिर हम लेबे पैंट भैया, रहे दे, कोनो मेर मुना ढका है, नाहीं है मेरे को कपड़ा तो देखत ही। चड्ढिया ना पहिरे हो? नाहीं पहिरे हन। तब हथेरा देखाए लगी, तब रहे दियो। तब का वो? लेकिन हमें अतवार के चाही। हाँ, नवा लेके आके दे दियो। हाँ, हम जाइत हो, ना मिला तो मुँह मूत देब तोहरे, बाबक झांट बना हो जो। मेरा बाप हरामी है साला, पैसा मांगो तो नहीं देता है। जाए था लटाई मुँह मूत मार मन के बुढ़ऊ सार के, मने हम घिर्राई बेइज्जत होई। बिलान दास भाई। कहाँ रहे बिगाड़ू बाबू? अरे गए ना वही ठेको पिए। अच्छा, तभी कुल कहाँ तोड़ लियो? अरे वहीं गिर गवा। अच्छा। हाँ, नाई चलत रही, मारे न सोटा उठाए। अरे लाड़े कि टूट तोहरा गवा। बुरी माँ नाई चलबाओ। का भाई, फिर से लाग जाए, कै रुपए का? हाँ। और तेलवे खतम होइगा, चलवे नाहीं हुआ। तेलवे खतम होइगा, तब डलाए लीजिए, टंकी तो रस्तों में परत है, जंगलों के। अरे भाई, रहा 120 रुपया पी लिहन, तब मने कहाँ से डलाए दी? हाँ, इहो बतिया जरूरी, ज्यादा पियब है। हाँ। ना पियो तो साला जानी ना परत। और बुढ़वा सार, हमार बपवा, ओकर बात ना करे भड़ुआ का। हाँ। बहुत हरामी, एक दिन तो हम मार बैठी थे, हम ये सोचे बिगाड़ू बाप होने बहुत बहुत नीक करते हो, तुम मार देते हो तो हम खुश हो जाइत। हाँ। ना हम कहन भाई, अब आपस के आदमी हो। क्यों भूजे है हमार? अरे वो बहुत हरामी। अबहीं नई नई मेहरारू ही हमार। हाँ। अबहीं एक्के लड़िका है, वह गोबरा। हाँ। ओहका नाई कुल काम लागत है, हम कब कैसे नुटकुली के? काहे ना, दोनों सार का लावे मगर सारे पैसा मांगो तो नाई दी। खुद हम समझायन कि जैसे वे काम से निकरत है घर से, तुहैं बतायन। हाँ। वे संझा के कमाए उमाए के आवत है हाँ। आपन। तो तू घरा कम से कम मेहररुआ के खर्चवा तो देख लियो। यह मतलब। तब भड़क गए हमरे ऊपर हो। हाँ। हाँ। तब मुँह मूत मारे के चाही। तब वह मुँह मूत बे रहे, तब तोहरे वजह तोहार बाप ना होते ना, गोड़वा तो उनके सार का हम नाहीं तो ई ना जानो कि हमार बाप हुए। मारब। हाँ, मारो सारे का। और सुनाओ, हाँ? यह में ना का तुहैं तंग करत है भाई हो? अब ई तंग करब मने ऐसे ज्यादा तंग करब, कौन तंग हो भाई? ना तू पैसा दियो, अब मेहरारू चली जाए तो कहाँ से सुग्घर मेहरारू पाई भाई? वह बात से कहाँ पैबो? कहाँ पैबे? अब पी खाए के तब ऐसे बैठा सूने सून मारी। हाँ, और खर्चा नाहीं पावत ही, यही से भड़की रहत ही हमरे ऊपर भैया। हाँ, तब एक काम करो तू, आखिर उनके तू लड़का हो, खेतवा तो तू ही पैबो। हाँ। तो उन्हें सार का जाओ, मारो पीटो, खेतवा अपने नाव कइ लियो, अपना ऐश से जिंदगी काटो, तो सार मरी जाए। नाई लिखी खेतवा भाई, नाई लिखी, सार पढ़ा लिखा है। पढ़ा लिखा हो चाहे जौन हो, मारो, खूब कचुआओ, पल भर कचुआओ, जितना कचुआए पाओ। हाँ। बस ऑटोमेटिक लिख दी। और ना लिखे तब? ना लिखे तो मार डारो। तब मार डारा तो जेल चला जा। हाँ, जान मेहररुआ हमार। अब वही अकिल कटाओ में यहाँ अपने बपवा का काट के और पूरा धना पाई गवा। नाहीं, मारब नाहीं, पाप लागी। बा, पाप का लागी, हम तो छोड़वा दिया। हे बिलांदा लाग गए ना हमरे। हाँ? लाग गए, चली मजे मजे ना। अच्छा। तो निपका देना होता ही बा। नाहीं बाबू, हम जा रहे हैं थोड़ा अगवा, हम वहीं पिए जा रहे हैं, ये कुल्ला मारी आई। हाँ। चढ़ा ना है हमरे। और ना हो और तो तोर मेहररुआ ना बोलत ही? ना, कुछो ना यार, हमार पप्पा खुदे पैसा देते कि जाओ पी आओ। हाँ। सुबेरे उठब, 500 रुपया दे दे हैं कि जा पी आओ, सुबेरे पीबे, संझक जैसे सोए के उठेन, फिर 500 दे दे, फिर पीबे। हम सिर्फ दिनों रात पीत है, और मेहरारू खर्चा कुल बप्पा लावत है यार। हाँ। हाँ, 2000 तो रोज ओका देत है खर्चा। अब यह बोटी बनत है हमरे घरे रोज। अरे यार, तोहार बप्पा फिट है, हमरे बाप हरामी है अब साला। जाई था पी के आई, हाँ। घुमड़ा, हाँ। हुआँ बकरा बनत है, भत, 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 भत चुरत है भैया। तब्बे तोरे देहिया में ना असर परत है। हाँ। गल गए बिगाड़ू, हड्डी में नाहीं दम रहि गए। देखो। नाहीं है दम, अबहीं दम्मा है। ए, कुछ नाहीं दम है भाई। तो बेचबो? का? ये है। अब का करब? अब जाई थे, कही थे अगर नाहीं पैसा कौड़ी दिया था तो बेच डारब। तब बेचो तब बतायो। हाँ। हाँ। ठीक है बाबू, चलो, हाँ। अब घरो घूम आवा कर कही हो। अच्छा ठीक है, तब चला आइबे। हाँ। हाँ, टाइम निकाल के आइत है। अच्छा। हाँ। का रे, कहाँ रही? पेट्रोल ओराइ के बप्पा बेइज्जत होइ गया। तो हम का करी पेट्रोल ओराइ के? हम मुँह मूत मारब, एक बात जाने रहो, बुढ़ापा लौड़े मिल जाई 2 मिनट में। तो काहे पकड़, हाँ। पकड़ हमसे आके बोलते पकड़ पकड़ कैसे बोली सारे, का करे पैदा किहे रहा रे, तब तक खर्चा पानी नहीं देख रहा। ये तो पैदा किया ना, तो का तो जिंदगी में ठेका लिया ना। ठेका लिया रहा? हाँ। मोटरसाइकिल लेके जाई, और रास्ता मा तेल ओराइ जाए, बेइज्जत होइ जाए, तो मने हमरे ना इज्जत है। तो कमाए नाहीं पउते, वहाँ पेट्रोल कमाए के डारो कि हमरे पर। जब नाई बिगाड़ू कमा रहे, तब का करे मेहरारू ले आ रहा बिगाड़ू का? के मेहरारू खर्चा देखी सार? तब सार वही मुँह मारे रहे, वही हमार नाक कटा, वही पकड़ा गयो। काव काव किहो तू हरमपनवा? काहे ना करी? तब ना कह दी तार बियाह, तब चली जेल काटी। तब उर्वत भभरी रहती, घरे जाओ तो वो दुनिया कंचक पंचा सामान मांगत ही, कहाँ से लाइ के दे बिगाड़ू? जब ओकर खुराक ना पूरा कर पइबो, तब वो भभरी रहबे करी। तो खुराक बप्पा पूरा कराए। हाँ, बप्पा लइके आए रहा शादी कइ के। तो का अपने बिहावा किया ना कि तोहरे? नाई, बिहावा वाली बात नाई, जैसे खर्चा खराबा जौन लागे दियो हो का? तब तो लबलबान है, एक ठो पैदा कइ दियो, जवानो होए वाला है उ। अब अगर खर्चा नाई पाई बप्पा, हाँ। और कहूँ मेहरारू चली गए, हाँ। तब जान लियो तोहार जिंदगी खतम। उ जाई वाई नाई। हाँ, कौन पता है ओके? ओका हम दे है बहुत अंदर के मंत्र। अरे बहुत तू अंतर के मंत्र जानत हो। तब और का? बड़ा जिंदगी भर सनपाते रह गयो, अंतर मंत्र जानत हो। बिलान दसो के बाप है, रोज सुबेरे 500 रुपया दे देते कि ले जा खा पियो। तो जा वहीं हियाँ रहो, कहूँ चला जा। यार बेवड़ू, 1 रुपया कमाए ना धमाए का। तब पैदा भए तोहरे यहाँ तो ओकरे यहाँ कैसे चला जाई? तब का हुआ, ओकर बात करते मेरे सामने? अबहीं तो लाग है ना। अब अपने लड़का को तो कै रुपया दिया था कमाए के? और अबहीं, अब्बे हम तोसे बतुआए थे घंटा बाद, हाँ। लड़िका हमार जवान हो जात। भग तई से, भग। और बियाह शादी करे का जिम्मेदार तू ही हो, बात जाने रहो। अब कई दिन हो गए तो नहाइस नहीं बेवड़ा। हम नहाई चाहे ना नहाई, तुसे का मतलब है? चल गंध हाथी। हाँ, जाए थे हम लेटा है। अब्बे रुको, तब उतरे चाहे दारू, तब तुसे हम बतुआए। हाँ, हाँ, जा। हाँ। आए हो बाबू, बिगाड़ू भैया। जय राम। हाँ। ना ही बिगाड़ू। कहाँ गए भौजी? ई कहूँ सोवा होइहैं। सोवत है? हाँ, हाँ, सोवत होइहैं। पियक्कड़ आदमी कौन हो? हरामी है। अरे दरुहा सारे कौनो आदमी हुआ, बहुत हरामी हुआ थे। कसम से बताई थे, अगर हमरे घर के होते ना, देहिया काट डारी सार के, हम काट के बाल के बहाई दी। केतना कुछ करो, लेकिन वो माने वाला नाई है, हरामी है। पता नाई कौन मेर का मेहरारू ही हूँ कि नाई मानत है वह। यही बगलिया जाओ, जांघा को देख लियो, एक मेहरारू ही पी के आवत है लातन मुकन। हाँ, और कुकुरे के मूत पियाए दिहिस भाई। कौन मेर मेहरारू रही, हमरा तो हिम्मत ना। कुकुरा का बलाए गिलसवा लइके, और वही मुताइस कुकुरा, खल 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 मूतिस, अब लइके घटर घटर पियाइस 3 दिन, बस वही वही शुद्ध होई गए। अब पैसा वैसा कुल छोड़ लेती अपने मर्दा का। अच्छा। हाँ, एक दिन हम तो ई कुल करबै, आवे जो आते चुरकुत का। एक दिना बैठा रहे, इतना मोट डंडा लिहा रहे। हाँ। ऐसा लइके बैठा, पूरा भर जंगला लगाए, मारिस कनपटिया पे यहाँ जुड़ते, मुँहा दे पच से खुनवा निकला, तुरंत आए। आवे तो दहिजरू पूत कहीं, हमो अब बस नाई सुधरी। अरे भौजी, तू इतना चढ़ी जवानी है, तू चढ़ बैठा करो ओकरे ऊपर आ भाई। अगर यस ना माने ना, तो अलार के मुँह मुतवाए दिया कर। गोबरा है ये। गोबरा से, हाँ, अपने लड़कवा से। खल, खल, खल। हाँ। आवे दहिजरू पूत के आज ना, उनके बपऊ का हम बताई थई। बपवा के ना, जैसे वही ना माने तो घर में करकच करो ना। भगल बनाओ, बीमार हो, दुनिया के परपंच बताओ कि ऊ परेशान होए साला, तब दारू छोड़ी। ठीक। और ना छोड़त हो तो कहो, हम एक ठो चीज बताई। बता। एक टिकिया ले आओ मूसे की दवाई। हाँ। और खनो मिला के दे दो, मर जाए। ना तो हम राड़ होई। अलाने राड़ हो जाबो भाई, करकत तो ना रही तोरे जिंदगी का, राड़ हो जाबो तो का होई? दूसर मर्द पटाई लियो, घर बैठा बैठवाई लियो। पहले वो वाला करी थे, नहीं माने तब दे देबो, मर जाए। तो मुहा में जौन मुतवावे वाला है और कुकुर के मुतवा, वो जरूर करे। ठीक बा। ठीक है? हाँ, ठीक है, करबो, मुझसे करबो बोल के। ठीक है, ठीक है, चलित है भौजी, हाँ? अगर कौनो हमरे लायक काम होई तो बतायो। संझा, सुबेरे, रात, दिन, दोपहर, खप से आए के तुरंते ले लियो काम। का करत ही रे? चाहे जौन करे तो फिर पी के आ जा। हमको पुत्र रोज मारो ना। काहे ना मारी? मरबे रे हम्मे, मरबे, मारे बे, खूजा मरी जाबो, छुट्टी। तू तो हमें मरबो? तो हमें मरबे, मत मरबे। काहे नहीं मारब? मारब नहीं तो कैसे ना मारी रहते का? रोज पी के एक ए, ऐसा तो आप जब चली जाबो, छुट्टी हो जाई बाबा। एक बार जाने रहो। कैसे पटक देती रे? कैसे ना पटक दी रे? हरामिन। दहिजरू। कहो पैंट खुल गए ना, तो अघाई जाबो तू। तू अघाई जाबो। हाँ, भाई उतरा नहीं है। हरामी नहीं के, रोज पी के आई, रोज। रोज हरामी नहीं नाटक करे। काहे मारत रे? काहे ना मारी रे, काहे ना मारी रे, काहे ना मारी रे? हरामी। काली हो, गलवा काहे पकड़? काहे गोरहर की काहे मारत ही रे? हरामिन, एक ठो लड़का होइगा ना, हम तोहर कल्याणी करो दुनिया पठे। अगर कहूँ घेचम लाग खुरपा, तब तोहर नाई रहाई के, तुम्हारी बात जाने रहे हो। मारी ढारत होए का जान लियो। तोहर नाई रहाई के हमरे। तुहूँ के नाहीं रहा। हाँ। तू सुबह बैठा रह, तू ना मार। तुहूँ मार डारब। कहे जरूर। अरे, अरे, का भा बप्पा? का भा बप्पा? हरामी है कालियवा। काहे अम्मा, काहे झटियानी हो? बीच लड़का पड़ जाए। नहीं तब तू नहीं मारी डारब गोबरे हम है। एक बात जाने रहो तू। का भा बतिया पहले बताओ। पहले पी के हुआ रोज आइबो तब का हुआ? बैठो, अच्छे से बताई। बैठा, ऐसा बैठा, बताओ। का भवा? आज जैसे पहुंचे, जैसे पुट्ट दे मार दिए। तो तू ना मारे होबो? तो काहे मारिस हम्मै? तो काहे पी का? मारत तो। हमार कमाई खाए, हमरे बाप के खेती बारी हुआ है, यही का लेके आए रहो? अरे का लेके हुआ, पूरा मंगाए मंगाए नाने खेत खाती ना, वहाँ बकचोदी छाटा था। खेत खाती। का कमा के तू लावत हो, बताओ। हमार बप्पा ना जाए तो भीख मांगो कटोरा लेके, दहिजरू पूत कालिया। अब्बा, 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 तू मार जाओ, अब्बा। फिर का लगा? अब्बा, तू मार जाओ, पियो, अब्बा, तू झोपड़ जड़ दे, बस, अब्बा, मने क्या जड़ दी? हम और के? तू के लड़का होता है? अम्मा का हो। अम्मा को? हाँ। अम्मा चले पैदा के लिए ना तू है? तब का? बप्पा न होते तब तू निकलते हो? वैसे हम ना जानी था। हाँ। अम्मा का मोहाई थे, तो अम्मा मोहात हो। खोज ले अम्मा गड़िया में। हाँ, तो खोज तो लेबे कर। खोज ले। बड़का लड़ो बना, अब खोज ले बने। हमेशा ले आओ। भाग ऐसे कालियवा। फिर काला, फिर काला कहे। अब्बा, अब्बा तू, अब्बा तू मार जा, काला ना। पक्का, अब्बा मार जा। काला ना। मार जा, तू कहाँ गोबरे काला ना। अब्बा हम कहा, अब भाई अम्मा कहा थी। पी का बड़का लड़ो जौन बड़ा। का लड़ो बना साले? का लड़ो बना? तो काहे पी का रोज? हम पिया वैसे पिया। अब हम मुँह देब। अपने बाप के कमाई पीत है, तोहार कमाई ना। तोहरा आज लास्ट दिन है, आज आखिरी दिन है तोहरा, आज का जान ली है। हाँ। हाँ, तेकर आखिरी दिन है। तू नाहीं रहबो हमरे घर में। तो तय नहीं रहबे। जान ली। तय नहीं रहबे। मार डारब रतिया में चिंता बोट के चचवा। उ तो पता ही लागी के मरी। हाँ। जी। हरामिन पता नहीं कहाँ पाता रहना, हमार पप्पा अन्हरा नहीं कैला है। भाग दहिजरा पूत बेवड़वा। ठीक है जाए। तो लाड़ पकड़े करे रहा शादी? हाँ। लाड़ पकड़े कह दो, करे गरियावे ना बस। गरियाई काहे? हाँ। पी के आवे तो गरियाई। पिया वैसे पिया। हाँ, तो गरियाई है, रोज गरियाई। गरियावे? गरियाई, गरिया अम्मा। गरिया? गरिया तो मोहम्मद दिया पर कुछ बोला। अब झाड़ बराबर अब इनका जवान बढ़ गया। सामने का गरियाई ना, बता रही, इज्जतिया उतार ली दाद हम। बांदा राना पता नहीं कहाँ बैठे रहे, अब दादा चला जाओ, काट के हमार। बहुत हो गया। हाँ, क्या ना सारे दारू पिया था दुनिया में रे? क्या पिया था रे? क्या नहीं पिया था? बिलान दसो देख लियो, बिलान दसो देख लियो। बिलान दसो नहीं पिया था? उ कहाँ पिया था? जाते ना बिलान दसो बैठ जाओ। काहे? जाओ। ऐसा घर बैठा बैठा सबके पास। बियाह करके आए रहा? तो बियाह करके लाए ना, घाम तो जाए था। हरामी का आदमी। हरामी तय, हरामी तय खानदान। तोर बाप हरामी। तोर बाप। महतारी मरी, महतारी हरामी। तोर पैदा कइ दीत रहते का। अब हमरे महतारी काहे गई हो? हमरे महतारी का तू ना, हमरे महतारी। तू नानी का। हमरे महतारी। अरे बाप, काहे नानी का, काहे का, तू नानी का। काहे गई हमरे महतारी? तू काहे नानी का बताओ? तू काहे पैदा करिस रहा? का बताओ? तो नानी काहे खा खाए मार? तो वो रहो काहे खा? हाँ। वाह। हाँ। जाए तो बप्पत कहीं का है? अब्बा तो है घर से निकल। जा, जा, उनसे काम में अगर आए तो पहले उनका मुंह में उसका पैंट अपन छोड़, जो हमारे सारे, हाँ। सारे घूमत थे हरामी भीख मंगवा। अब कहाँ ला रहा था? तुम मार जाओ, ऊपर तुम कहाँ ला रहा था रे पैंट? नाना खेल रहा है ना। नाना चुआ दाओ। वाह। बहुत इनका नाना कमात। भाग ऐसे। तो ये आई तो कमरा साहब तो मैं मारी जाई तब तक। बम मिला रखत कने कहा फाट पड़ा हाँ, साला। जा, जा, हाँ। बना हो। चल अम्मा जा, खाना लिहाओ। Oh no! हे बप्पा! का? इहे तो कुटुर कुटुर करत हौ। तब का करी? हम तोहार लड़िका होई, हमें तनको है तोरे मन मा मोह मोहब्बत? मोह मोहब्बत तू खतम कर दियो भैया, अब ना है। ई बताओ, हाँ। गोबरे कम्मा हाँ। और गोबरे हाँ। दोनों जने लपटिया के मारी नहीं हमें। ई काहे मारी? अब गैन कहन खाना दे दियो। हाँ। अब दारू हम पीत है, दुनिया जानत है। हाँ। तब मारे का उपाय? मारी ही सही रे। अगर ये पे बाहरे चला जाए, हाँ। गौवा में बतिया पहुंच जाई, हाँ। तो हमार कहाँ इज्जत रह जाई? सही कही। कोई मुहारे बैठे पाई भाम। यही मुरई चल गली में डाल दे इसे। डाल दो मुरई। लेके चल। हाँ। चल। चलो, आओ। अम्मा तो ड्राइव ना तिनको, हम जवान हो गए ना। भागत, भागत कहीं बुढ़ऊ के लगा। अरे आवे तो कौनो मोहम्मद जी थे ना, पहले साल के पैंट ये मांगो, जैसे बकचोदी है। ए, चल, ऐसे हमने काहे मारी? अरे बप्पा मुरैया कौन दे गाड़िया? रुको, रुको, पहले रुको, पहले। ए, ए, हाँ। हे, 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 बैठ, बैठ। ए, हरामी। साला, अंडा भरे खाओ में लड़का के मारे लायक, हाँ? दहिजरू। काहे मारे, मारे? समझाओ तो दारू पी के आवे। काहे मारी हुई था का बताओ? काहे मारे? दारू पी के आवे, मारे लागा, ठीक बा, तो हमार लड़का देखी तो बोली नहीं। तू लड़का हाँ? समझो तो के महतरिया का कहता हो अबे, रे? अबे देखो, इन्हें मारे ना तू, अगर मार देबो पहले सुन। तो हम पियला। अरे, हम पेलबो ना, तू सिकिया पहलवान हो, सबका पेलबो। हाँ, केतना तोहरे दम होइगा, केतना तू दूध पिया दे, तू है डगरहा। अंदरवा अंदर बहुत पिया, तोहरा लाड़ मुड़े का पता। पियाइन। इतना डगरहा दिखाई थे, इतना मोटा ठी डगरहा दिखाई बा। अरे जाने तू बहुत पहलवान ही, चुप रहो। डराए ना मत, अरे डराए ना। बात सुनो, तू काहे के मारे हो? का काहे मारे? अरे, ई काहे तोहका मारिस? हम्मे मारिस पहिले ई हरामी। हमरे दुई परानी हुई। हाँ। जब खाना पानी माँगा और कौनो काम लागी तो नहीं तो कहबे कि जा गँवा ले से काहे। हाँ, तो हमरे अच्छा, बात सुन, पहले बतिया सुन तैं। तहार से भी मेहरुए हो का कुछ खर्चा पानी दिए चाही कि खाली मेहरुए हो? तो खर्चा पानी का नहीं मिलत? शाबाश बाबा, शाबाश। जो कमाई क्या भाई? कर पा गयो? हाँ। तो कहाँ गए कमाए? कहाँ जाओ, कहाँ ना जाते हो तू? का ना जाओ कमाए? तब जाओ इसे मार। मरते हो। हाँ। नहीं, तो हमहूँ मारा बाबू। के? हम और के? ए, हमरे नोचे रहे ना पैंटी, हम ले लिए। चुप रहो, का मार के भगाई दे बाप। भगाए दे, बड़ा सरियारी खा सब है। बताओ तो कमाए जाबो कि ना? ना जाओ। तो लौड़ा खाए लियो। अरे कमाए ना जाई सार, लौड़ा खाओ तोहरे, तोहरे बाप पूत खाओ लौड़ा, हम नाहीं लौड़ा खाबे। तो पकौड़ा खाबो? हाँ, पकौड़ा खाबे। कहाँ धरा बनाए के? जाते बनाई है तब खा। अब लौड़ा बनाई दी। लियो खाओ। अरे साले तू बुढ़ाई के लौड़ा लौड़ा ना हर घड़ी करो। काहे ना करें? हुआँ। कर बाबा, हाँ, कर। जगह तो हमार नाती ना हो तो काम पहले नाती बड़ा नाती। हाँ। ले मार, जो हमार बेटवा जवान होई, हाँ, हाँ, मार पैबो। बहुत जवान। का कर लेबे? सहन, बहुत सहन। का कर लेबे मारब तो? देखा तू। हाँ, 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 बाबा, करे का, करे का? शाबाश, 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 बाबा, शाबाश। मार, हे, हे पतोहिया, मार। अरे यार, तोहार दिमाग खराब है, हमें काहे मारत हो? मारी काहे? हमें काहे? काम करे। कौन मारे लायक काम के? भाई डंडा छोड़, ऐसी डंडा छोड़। हाँ। तो काहे कहीं मैं करम कहीं तो महाराजा मेहरारू खाते से काहे करम करत ही? तब मने पूछो, खाना तो माँगे ना, और कुछ कहे नहीं। दारू छोड़ दे, तू का कुल दारू नहीं छोड़ा। काहे? तो ऐसे पैबे, लातर, मुकन, जूता, चप्पल, गोह खवाई तई का। गोह खाबो तोहरे दोनों जने, गोह हम नहीं खा पाए, जान पाए? 15 बीघा मेरे नामे है। हाँ, तो 15 बीघा मेरे नामे है, ये बोला ही? हाँ, हाँ, बड़ा लाठी वाला है। पतोहिया का हम बैनामा करिए, साथ तो है ना, जब बेड़ो। तै पतोहिया को चकाए। पापा तो हम पिया जब उछिन हो जाबो। पिया ले आके लोग। पिया दी। हाँ। ते क्या लड़का हो रे? तै लड़का क्या कर? अम्मा का है, अम्मा का बाबा का है। हमार, ते जा, भाग बे। बाबा का हो? बाबा का नाती। हमार लड़का, हमार नाती हो, तो भाग। मैं बहुत बड़ा मिस्टेक है। हाँ, हाँ। मने कैसे कहे तो लड़का? हमार नाती हो रे। नाती हो यार, वो वाला सिस्टम ना भाई रहा। यह मतलब, हाँ। अब दिमाग समझ में आवा हमरे, काहे ई हमरे ओर से ना आई ही। हाँ, तब कहिए हाँ। मार के गिरा दिया। जा खोस ले वही का, बुढ़वा का। हरामी। कहीं नहीं खोस लेते, जा। लुका जा अम्मा। लुका जा अम्मा। हाँ, और का? लुका अम्मा। हाँ, तो लुका हाँ, जा। हाँ, जा, जा। जा, जा, जौन करे को कहते, हमरे आज के बाद दरवाजा गोड़ ना धरे तै। भाग दे यहाँ से, आए भाग जा, साले हो छिनरा। छिनरा हो साले। हम से हाँ। बोलो कि तू साल मेहरा हो, कौन हो, एक रुपया कमाना, निकम्मा का लगा बैठा। पतवा रखना साले, उनकर हवाई था। पतवा रखना साल। बाबा। हे बाबा, तू चिंता ना करो, अगर हमरे वर से ना रहो तो हमार पैंट दे दो भैया। अरे यार, हम कहाँ जाई थे? इतना सुघर पतवा, इतना सुशील लड़का, और कहाँ हमें का चाहिए? जाओ तो जाओ, भाई, है तो निपल दिया। हाँ। हाँ। चल अम्मा। न बा है, न बिया है, वैसे झूठे खवाई थे लाई लाई, भूसा खाई डाली 10 बीघा का। भाई। अरे यार, एक तो तहार चेहरा ना ठीक है, देखो हमार भाई चौक के जुड़ता है। अरे वो खरूस पड़िया है तोहार। खरूस ही। हाँ, का गए ना, ना? हाँ। घरा तोहरे। कि अच्छा। जौन है, मामला कुल उल्टा होइ गया हो। का भा? अरे, गैन बप्पा से कहन ना। हाँ। और उ तो कहबे किहन, हाँ। ओकरे बाद गैन सोए गैन। हाँ। फिर गैन मेहररुआ के लगा। हाँ। और जैसे खनवा कहन भाई, हाँ। जैसे उ मारे लाग यार। अरे तू मेहरारू खाते मार खाए अरे का भैया, हो? अब ना कहा, अब इहे मन कहा था जाई कहूँ। अरे हम होई तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाइत भाई। अब उहे करम होई हमार। तब मरे जात हो? अब का करब? नहीं। हाँ। मरौ ना। मने हम कहिया कामे आई भाई तोहरे? तब यह तो चलो भैया हमरे घरा, उ बुढ़वो सार बपो हमार। अरे हम एक एक जन का जानत हो। हड्डी तोड़ दिया हम घरा तोहरे जाए के, फुल छूट दिया रहे हो बस। फुल छूट है। हाँ। हाँ, तू चाहे जेका जौन कहो, हम कुछ नहीं बोला। तोहरे मेहररुओ कहो। हाँ। हाँ, तो एक काम करो। नहीं, बिल्कुल हरामी नहीं। तो हमें लेके चलो, कहो कि हम पंचायत लेके आए। चलो, आओ, चलो तो। आओ। आओ। क्या बैठा है? मारी साला बेइज्जत कर दी। अब सुन लियो कुछ, उनका पटीदार हुआ है। हाँ। हाँ, नहीं तो मुँह मारब लटाई तोहरे। ये किया का लेके आया? मेहरारू के सामने तू साले इज्जत ले लियो हमार। ए गोबरा। हाँ। गोबरा रे, ये फिर आई जा बेवड़वा। काहे ना आ जाई? आवत। अब पहले तू आई तो फिर का भा बाबा? या फिर आई जा बेवड़वा, देख। का भवा? के, अब के, बैठो हो, बैठो, बैठो। सबके मुँह में मूत मार, बैठो, क्यों कुछ बोल दिया तो? हम बोल दिया, बोल दिया। ए बाबूजी, बैठो, बैठो। तो मुड़ो तती खड़ी रहो। बैठ जा, मैं बैठ जा। मारी कुल कुल गत कराए जा रही हो, दादा हमार तो मेहरारू हो रहे हो, नागिन हो रहे हो। क्या हो? जाओ घर से, हमारे बस हम और कुछ नहीं भैया, तू ही बताओ, दारू पिए ठीक हो तो बताओ, तू ही बताई दो हमें। ना। बिल्कुल ना। हाँ। ये भैया। अरे, हरामी काहे कहिया? हम्मै कहा थी भाई। हाँ? जैसे हम्मै कहा थी कि दरुइया पियब ठीक होत है। हाँ, तू ही कही था बाबू, नाहीं ठीक होत दारू वारू पियब। तो पागल होई जा कही कि दारू पियब ठीक होत। भाई, ये तो कह रहे कब्बे ना तू पियत हो, तू तो ना पियत हो ना। अरे, अब कब मारब तमाचा, मुँह तो मारब, हम दारू शराब पियत देखो कब्बो? कौने रंग से तो दरुहा लागत? हम दरुहा लागित है? नहीं कह रहे, हम तो ना माने रहे। ये दरुहा सारे जौन हुआ थे ना, बहुत हरामी हुआ थे। पटक पटक के मारो सारन का। अरे बिलानदास, तू यार का करत हो भाई? अरे, अलग बैठे कलुआ। चल, गंधा था सार, पिए है वो महुआ वाला। फिर पिए बा। देसी काट के आवा साला, हरामी बेवड़ा। ये पता नहीं भैया कहाँ से हमरे जन्म ले लिया। एक काम करो ना, जब पी के आवा ही, तो का कुकुरे मूत पियावा करो सारे कोलार का है। और जैसे हम अपन पियाई तो? वो ठीक है। नहीं, तू बाप हुए तो हर पाप लागी। कुकुर के जा। गिलासम भर। नाही, वो सब काम ना है, कुकुरे का है। कुकुरो ठीक है। अरे हम तो हैं यही खत्ती लाए ना भैया। का? हम्मै तो का करे लाए रहो भाई? अरे कहा ना कि मारिन है बपो पोतो मिलके, नाती और जौन है ये मिलके। ठीक है, मारिन ठीक है, फिर मारो भाई। गलती करबो तो मारा जाओ। हाँ, फिर मारो, हमरे सामने मारो, दो तमाचा सारे का। आप बता, मार। हाँ, मार, अब ठीक हो? मार, मार। बेवड़ा सारे। बेवड़े के जाने कहाँ बैठा रहा। मौजा गंधुआ है सारी बेवड़ा हो। कुल लंग भैया नाक कटा है हमार यार। अरे बहुत हरामी है, चार दिन खुद समझाए सारे सागौनी में यहाँ कि ना दारू शराब पी, ना पी। हाँ। लेकिन मारत ना है सार। अरे ते बिसिया खा है पिलान दसवा। का? हाँ। का बिसिया खा? मने सार तू ना पिया था? कहाँ पिया था? हम कब पियन भाई, हमें कहूँ देखियो? आज तक ना प्रूफ। जवान होइ गए, हमें सामने पैदा भाई, आज तक अरे बाबू, हम कही था, आज तक एक ठो डली, कच्ची डली ना खाए, मुँह में धरे। तू तो पता ही छाँटत है हुआ। दाँत देखो, ये सुअरे गु। अबे बाबा, तू सुन लियो, ही अगर यहाँ रही हो तो हम अम्मा ना रहा। अरे, का भगाई था भैया, अरे, भगाओ। पर भगा कहा था, जहाँ देखा मार दियो, सारे मर जाए। जाओ, जाओ अम्मा, तू जाओ। फांसी टांग दिया तू है। जाए, मारो सारे, मारो, कहूँ ना भैया। यही रहिए, तू भागो, बेवड़ू, हमें घर से। बेवड़ा सौड़ा सार पूरे मौजम ना बिलान दास, अब खुला बात कही था। का? और जाई थे पूरे दुनिया में कहा बाप चिल्लाए, चिल्लाए। का कहबो? कि मेहररुआ के हमरे बप्पा राखत हैं। जा। जा, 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 चिल्ला, चिल्ला, जा, जा। बैठ, तो जाए दो। तब पतोहिया। तू बैठा हो। टेंशन ना ले, कोनो बात का, ओका कहे जे बेवड़ो हम का टेंशन लेब, हरामी के। आखिर रखते हुए तो कौन बेजाय हो? हे, हे बिलाल दास, ई कुल बात नहीं, गलत बात है। नहीं, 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 ठीक। भैया, लड़का जवान है यार, हमार ससुर हुआ, हम राखब। लड़का जवान है। अब अम्मा जान लो, ऐसे विधवा हो गई। नहीं बाबू, हम हैं। हे बिलाल दास, भैया। मैं कहा मेहररुआ का करी? मतलब हम ई कहता हम हन, ई ना कहते कि उनका पति हुई, हम कहता हम हन। तू है तो दिखा तो हो, का हो, हाँ, तो वही कहते सब समझे वाले समझ सकते हैं। ठीक है भैया, जाओ अपने घरे, चल बाबू चल। चल अम्मा, चल। हम हो आई। हाँ।